और भैया महाराज? हाँ। अरे वाह, वाह महाराज वाह। और बतावा, का हाल बा? एकदम आनंद बा। अब तो आप चानी होइ गई बा। हाँ, हाँ। नवंबर में लगन ही लगन बा कुल। बहुत लगन बा, लेकिन चेलवा हमार जो धोखा दे दिए। चेलवा देख, खियाओ पियाओ, देखा कमजोर है बा। हाँ। आ, का घबरा जे, का कहत? पैसो ना दिए सबे। अच्छा, बताए बा, लेकिन देखा का लेके चाहे लिया वो। अरे गुरु, इनके चक्कर पड़ा जी दे। ये हाँ। आप बतावत हैं। हाँ। अरे महाराज। कहाँ आप देख ना लेता मंत्रवा मार के, ई सही बोलते, झूठ बोलते। अगर न दे ना, हाँ। एका बिगाड़ दे फिर। ए भैया, सुनथक ना हो? हाँ, हाँ। महाराज के, अरे यार, महाराज हैं, महाराज की इज्जत करे। अरे महाराज जी, अरे महाराज जी, आपके तो सबे कुछ है, हमारा कुछ नहीं है। हाँ। हाँ। लंबा लंबा बहुत भाई कहते नहीं। हाँ, हाँ, हाँ। यही बहुत बढ़िया जगह जहाँ बैठा है। हाँ। ये कौन जगह है? ये मेहरवा महादेव का स्थान है। का कहा? मेहरवा महादेव। अरे गुरु जी, फिर कहा था? मेहरवा महादेव। कैसे मेहरवा मेहरवा कहा था? अरे, भगवान शंकर जी का मेहरवा महादेव। अरे मेरी माई, धन है प्रभु जी। अरे शंकर भगवान, हम सोचते हैं हमें कैसे मेहरवा कहा था? हाँ। कहो इतना गलत उनके ऊपर कहा ना? हाँ, उनका नाम वही है भैया। अच्छा, अबे आज तक सुने रहे भगवान कृष्ण जौन है, वो माखन चुरावत हैं, वो राधा संगे अपन नाचत साजत ई कुल काम करत हैं। अब शंकर भगवान का मेहरवा होइ गया। अरे भाई, जब से जान ला, ये बड़ी मेहरवा चोरी होत थी। अरे मेरी बाप रे। अरे बाप रे बाप। शिवरात्रि में ढेर लड़की भाग गया थी। अरे का कहा थी? हाँ। कैसे तोहे को पता चल गुरु? अरे कुल पता भैया। धन्य भाई हे भगवान, इनसे बचा रहा भाई, और जौन बतावे वही बचा रहा है। जवन जवन जानकारी भाई देता है, ई कुल ज्यादा ध्यान दीजिए जा। अरे गुरु कुछ ऐसे कब चमत्कार होए बतउबा। हाँ, चमत्कार होए। अब इनके जो बता रहा मंत्र बना है, इनके घर ना दो जने गबड़ाई गए। गोड़ बकरी रखे रहे। अरे महाराज जी। वो दक्षिणवा ना देना यही पे दे। अरे दक्षिणवा तोहें तो मिलबे करे महाराज जी। हम कहे रहे, हाँ। जौन जाओ गुरु दक्षिणा देत पहले, जनता ना आए। का कहा जाना? हाँ। कहा ऐसा गुरु बहुत देखे है। हाँ। बकरी साफ होइ गई। हाँ, हो जाए, समझ हो जाए। हो जाए। हाँ। अरे पंडित जी। अपन के देता है यार, अपन के देता। अब तो तोहार कल्याण हो। अरे तोहें बताए रहे ना, फलनवा के लगे बा, फलनवा जगह, हाँ। गुरु जी, का करे स्वर्गिया मचा बाबा था या पंडित जी। देखा ये ए महाराज। हाँ। चला गलती मत क्षमा मांगा। चल, चला। चल, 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 ठीक बा, कल्याण हो। अरे गलती चला बैठा, बैठा। बैठा, बैठा। आई है गुरु जी, पैसा ना देते नहीं आई है। गुरु जी कहा थे ना, कहता हम कहे थे अगर पंडित जी से कतौ शादी ब्याह में गए, का कम पड़ सके होई ना, हाँ। इन्हें के लिए आ रहा। हाँ। तुरंत कहा, कहे थे जौन एक पंडित हमारे साथ और हैं। हाँ। बढ़िया बताई हैं, जानकारी बहुत बाटई। हाँ। कमा जौन दक्षिणा नहीं सुन लिया ऐसी। हाँ, वही, वही, वही। अच्छा, हे गुरु, ये कहा, ये हमें काल मिला रहा माटी साहब ने? हाँ। कहीं कहूँ यार महाराज बताओ, ग्रह बाटे, ग्रहवा तो बहुत ऊपर बाटे, कैसे हमरे ऊपर आई के? अरे आ जात हो। हाँ। गरहिया सब दबाई देत है, सब चापत है। अच्छा। हाँ, वो गरहिया चापे तो हैं। अरे, ऐसे जिन कहा महाराज, अरे, ऐसे जिन कहा। ये गुरु जी, आपके सब ये खाली दे दे गुरु, दे दे। हाँ। पैसे बना देता है। का करी? हाँ। हम बहुत परेशान काम है, तो उसे का बताई? देखा, ऐसन महाराज जौन बात ठीक करा। अच्छा। हाँ, ग्रह ठीक करा। भैया लंबू सुन ले, ऐसन मनई कतौ में गुरु जी न मिले। हाँ। बिना तोहई बतावा, एक दाई सुना, हमें याद आ गया। हाँ। गुरु जी एक दाई जो बतावत रहा कि ये रहन, जो पैसो ना दे रहन, तो घर हाँ, ये कुल अब बतावा, सीधा साधा मनई तू जो चेक काटत है, कहीं तू बड़का चेक वाला हो गया। देखा, ऐसे बाटे कि हम घरा भूल गए रहे ना। का भूल गया? वही चेका भूल गए रहे ना, तो लिया के हम ये होई चेक बुक बटवे है करा। हाँ। अब हम का करी, अब देखे लगे तो हमें कुछ साला पता ही ना चलत रहन। तो महाराज जी से कहा थे, महाराज जी कहा थे कि देखा भाई, जैसे गुरु वैसे चेला, ये रही बेवकूफ बनावत है, रही बेवकूफ बनावत है। का महाराज जी, का महाराज जी? हाँ। अब भाई जनता ना महाराज के बकरिया मर गई, उनके तब ये ना खुले रखकर। काहे महाराज जी? जब तक दक्षिणवा न देबा, दक्षिणा, जग में दक्षिणा होता है, दक्षिणा तबे कल्याण होए। दक्षिणवा तो है तो बहुत से बात है। खाली बतिया, बतिया के मेला होता। तो फिर कहे रहे अरे ना। मीठ मीठ बोला हाँ, ये, ये। हाँ, कहे रहे ना कि बा, हाँ, हाँ, पहले आ चला। हाँ, वहीं खूब बा, सोना बा, चांदी बा, गुरु जी, आप बताई। हाँ। हर चीज है। रुका है, हाँ, वो वाली बतिया बताई दे। हाँ, हाँ, बता दे, बता दे। गुरु जी सुना, एक दिन मैं साधु आ जा। हाँ। वो हाथ तो दिखाए, इन्हें जब तक बताए, खूब बढ़िया, बढ़िया, खुश, मैं खुश हो गया। हाँ। ए दाई कह दे, कहे तुम बहुत गड़बड़ आदमी हो। ए, तब का कहेन, कहा था गुरुजी? तोहार सेटा, तोहर मम्मी है। बहुत भाई बताया, लेकिन एक बात, कैसी समस्या दूर होए, काहे कुछ दक्षिण लागे, ओके बता दिए भाई। ना। इनारो वाला। अरे, इनारो वाला। वो पुरा देनो माँ। नहीं, ऐसे कोनो बतिया ना आए ना। ये तो खाली बात, खाली कहा, खाली तू ही जाना था, हम कहाँ जाना था? हाँ। हाँ। हम तू जाना था। अच्छा। हाँ। जेल के चक्कर पड़े। अरे तू शांत रहा, तू न जनबा। महाराज जी से बताए ही हम पैसा इनका लिया के देबै। कहिए दही गुरुजी, कहिए दही। देब ना, का करी? ना देबा तो एक ही बकरी मरी बे। अरे वाह, नाही महाराज, ऐसे ना करा। अरे महाराज जी, अरे महाराज जी, ऐसे ना करा। हे गुरुजी, कहा थे ने? हाँ। एकर जौन बियाह ना बाटे, कोनो बढ़िया लड़की बताओ तो शादी कराए देते इनकर। दक्षिणा जिन ले, हाँ, हाँ, हाँ। दक्षिणा तो अभी हम करा। हाँ, चला, अच्छा, इन एक काम करे। चला, अच्छा, हम तो दक्षिणा दे देबे। हाँ, हाँ। अब देखा, अब दक्षिणा दे, हाँ, बियाह है ना, दक्षिणा दे। हमार तो बियाह कराए बस। हम बियाह कराओ तो, हाँ, हाँ, बियाह कराए बस। हमार बियाह कर दा। हाँ, ओके बाद तोहे हम दक्षिणा देबे। हाँ। बस, बस, बस। बा गुरु जी, का वैसे बात कह दिए भैया, खुश हो गए गुरु जी। बात चलवा देखा, हाँ। मेहरारू नाम गजब गोड़ दबावा। हाँ। कितना इज्जत करता रे, बाप रे बाप। हे भगवान, भगवान भैया देखा कि बढ़िया होती रहो। इनका कुछ पूछबे ना किया इनकर। हथवा दिखाउबे ना किया। अरे देख ला महाराज जी, देख ला महाराज जी, देख ला। हौ हो। ए, हथवा में तोहरे बियाह, बड़ा प्रचंड बियाह। वाह महाराज जी, वाह महाराज जी, वाह महाराज जी। कै बियाह लिखा गुरु जी? बियाह एमे दो तीन लिखे, लेकिन है जो मेहरारू बात है, मरबो करे। वाह रे महाराज जी, वाह रे महाराज जी, वाह रे महाराज जी। अरे काहे मारे हमका? तू ओकर कहा न करबे ना। हाँ। जे मेहरारू कहना कि मारा जात। अरे बाप रे। पंडित जी सही बोलते हैं। अगर झूठ बतियावा तो फिर का बकरी जाए। अरे नहीं, नहीं, ऐसे जिन करा पंडित जी। पंडित जी, जिन करा तू। हाँ, तू अंतर्यामी है यार। हाँ, और वो चले ना, वही बगले, अनिल, तोहरे बगले अनिल एक जने। हाँ, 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 हाँ। उन्हीं के कपड़ा खरीदे के बा बराते। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पूरा। पूरा अनिल के कपड़ा ले। वहीं से लेबे करबे। बस, बस, हाँ, वहीं से लेबे करा। बाबा गारमेंट। बाबा गारमेंट, बाबा। अरे हाँ, हाँ, बाबा गारमेंट ना, हाँ, हाँ। ई नमो हमहू सुने है, जहाँ विवेक यादव रहते हैं ना। बस, बस, बस। हाँ। रोज, रोज जौनपुर में, हाँ, हाँ, हाँ। अरे बस, विवेक यादव जहाँ रहते हैं ना, अरे बहुत बड़ी दुकान भाई। रोली जौनपुर ये वही ले के सामान। हाँ, अरे हम का बताई ना, हम गए एक दान सामान गजब, एकदम तो हमार हिम्मत ना रही। हाँ। विवेक कहाँ या उठा, हाँ। गुरुजी दिखाई, हाँ। दिखाएन, हम सोचे ना ले पाओ। बड़ा बढ़िया बढ़िया सामान भाई साहब, बहुत महंगा हुआ रहा। हाँ। हम लेहे सामान, हाँ। और आपो का लेहे का मतलब कि माने के परे, हाँ। बाबा गारमेंट मशहूर दुकान मछली शहर। हाँ, हाँ, हाँ। अरे महाराज जी, एकदम महाराज, आपके पकड़ बहुत दूर दूर तक बा। हाँ। रोली जौनपुरिया हमरे पास आए रही। हाँ, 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 और कहत रही कनम से कि हाँ भैया, बहुत अच्छा विवेक के दुकान बाटे, हाँ। अनिल के बहुत अच्छा दुकान बाटे, होलसेलर दुकान बाटे, बहुत बिकत है, खूब बिकत है। तो गुरुजी, इनका तीन शादी बताया है, तीनों शादियाँ होए, हाँ, कैंसिल कर दो। एक कराओ, दो कैंसिल करा दे। अरे नहीं, नहीं, कितना कहाँ करी, नहीं ये। या तीनों? तीनों, तीनों करा दे। हाँ महाराज जी, हाँ महाराज जी, अरे भगवान, अरे, अरे, महाराज जी, करा दे, करा दे। हे भगवान। तीनों, तीनों, तीनों। जा गुरु, हम चलत हई। अब इनके चक्कर छोड़ा, इनके तीन करावा, चार करावा। अच्छा, अच्छा, अब चली, चलो, होय, फिर मिले, हाँ। पा लागी। चल महाराज, अरे, सदिया करा दे महाराज जी, सदिया मत आए। बंद कर।